अरे बहिनी, आज तो एकदम आनंद आनंद आइगा। हाँ बहिनी, अबहीं इहै अयोध्या जी से लौट के अउतिन हई, भगवान जी के प्राण प्रतिष्ठा दियखि के। हाँ बहिनी, योगी जी, मोदी जी हमहू के निमंत्रण देहे रहे। हाँ, देखे ना, सब जने वही पीछवा वाली सीटिया बैठी रहन है। देखा वहमा बिडुइया में, हाँ, जौन टीवीया पावत बा, वहीं देखा एक कोने बैठी रहन हमहू। अरे बहिनी, एतना तगड़ा लड्डू खाए के मिला रहा कि एक्कै लड्डू में तो ऐसा लागत रहा जैसे अमृत खाए लेहे होई। अरे बहिनी, मुँहा में घुलते भर में एकदम जैसे आनंद आनंद आइगा रहा। अहे बहिनी, टेंशन न लिया जाओ, हम मोदी जी से बढ़िया बाकायदे बतियाए के आए है। हम तो कह दिहन साफै साफ मोदी जी से कि हमरे भैंसी के बैठे के ताई सरिया नाई ना, हाँ, हमरे भैंसी के सरिया बनवावे। हमरे दुआरे कहीं तीन चार घरे के नाली बहत है, वहू प्रधान जी से कह के जल्दी से जल्दी बनवावे। ना, अबकी हम प्रधान जी का वोटवै न दियब। हाँ, नाही तो। हम मोदी जी से कह दे है कि सिलेंडर उलेंडर का पैसा जौन इतना ज्यादा लिया था, तंची कम कइ दिया। आई हाँ बहिनी, अबहीं तो जाड़ा बा, मान लिया चूल्हा उल्हा बार के मनई बैठत बा, हाथ वाथ सेकत बा, तो खाना पीना बन जाती बा वहीं पे। और सोचा एक दो महीना बाद गर्मी आई जाए, तो के चूल्हा सूल्हा पे खाना बनाए? हाँ, वही मारे बहिनी, हम सबकी तरफ से मोदी जी से बताए दे है कि सिलेंडर का दाम अबकी कम हुए चाही, जैसे पहिले रहा वैसे कइ दिया। हाँ, 400-500 रुपया सिलेंडर। राम धे बहिनी, जतने में अब एक सिलेंडर भरा जात है, वतने में पहिले बा तीन सिलेंडर भरी जात रहा। हाँ, वैसे बहिनी, मोदी जी के कुल कमवा हमका नीक लागत है, लेकिन ई सिलेंडरवा जौन महंगवाई देहे हैं, ई हमरे बहुत जोर गुस्सा लागत है, और कुछ ना। चली बहिनी, काली के गई हुई अयोध्या जी, आज लौटी है। चली अब कुछ कामो धंधा कैली घर के। कंडिया पाथी के गई रहन, चली देखी खड़ियाई दी भिटहुरवा में। हाँ, हाँ बहिनी, घाम वाम होतै नाई न नीक के, ये बयारी वयारी लाग के तिनची मिंची झुराए उराए जात है, तो खड़ियाई दी थी भिटहुरवा में, जने नीक के तिनची झुराए जाए। भुइयां में रहत है बहिनी, तो गोबड़ौला चाली दिया थे। अच्छा चली बहिनी, खड़ियाई दी कंडिया वंडिया। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे बापा, एक लाइन हमार कंडिया काव होई गए। देखियो बहिनी, एक दिन हम डोली काव गयन, भतार काटिन हमार कंडिये चोराई लई गइन। हाँ? बतावा बहिनी, हियाँ हम भक्ति भजन करे में लीन भई हई, और ये चटिनिया भतार काटिन लूट पाट मचाए हई। राम धे अगर जानी जाइत कि कवन भतार काटी हमार कंडी चोराई के लइके गई बा, तो ओका अब्बा हुज्जत कई डराइत हम, हुज्जत। इहे जान लिया कि एक्को करम बाकी ना लगाइत। बतावा ले, कंडी चोराई लई जाती हैं। और कुछ नाई पाई चोरावे ताई बहिनी, तो कहीं चला कंडिया चोराई ली। तोरी चोटिनिन का ऐसी के तैसी करा। अरे का भा जिज्जी, काहे बरबराती है? देखा दी है चटकिलिया, का जनी कवन भतार काटी हमार कंडिये चोराई लई गए। ओ ही रे मोरी मैया, बतावा जिज्जी। त जिज्जी तू देखियो नाई, के लई गवा तहार कंडिया? अरे बहिनी देखे होइत ना, त यही ओकर दोनिया पचाहा काढ़ लिहे होइत। हाँ, ऐसे थोड़ा लइके जाए दीत। तब जिज्जी जब देखबै नाई किहू त चाहे जे लइके गा हुए। अब बिना देखे के का कहबै करबू? हम तो गए रहन बहिनी अयोध्या जी, भगवान राम जी के प्राण प्रतिष्ठा में, लेकिन गौवा भर के कुल मनइवे नाई उछिन्न होई गए रहे। केउ न केउ तो देखे न होए उनका भतार काटो का कंडिया लई जात। जौने दिन हमका पता लागी गए कि वनही हमार कंडी लई गए हैं, तहाँ देखा हम काव करी थी। अगर आज ना गरियाउब बहिनी, तो ऐसे ऐसे परकवा पाई जाए भतार काटी। और रोजे हमार कंडिया चोराए। बताओ बहिनी, इतना जोर ठंडी पड़त बा, और यही ठंडी में इतना मेहनत कइके हम कंडी पाथी थी। वह भतार काटो, पूत काटो, इनका सत्यानाश हुए, हमार कंडी कुल चोराई लई गई, एक नाली। अरे जिज्जी, तूहू जैसी बाटी, चार कंडी के ताई का इतना गरियावती है? काहे ना गरियाई चटकिलिया? अब तोहार कौनो सामान चोरी होए तो तू ना गरियाउबू? तोहरे ना गुस्सा लागे? अरे हाँ जिज्जी, गुस्सा तो लगबे करत है, लेकिन अब का करबू? गरियाई कौनो फायदा तो नाई ना। अब बतावा, जे लई गवा बा, उ सुनत थोड़ा बा कि तू गरियावती है। काहे ना सुने बहिनी, उ कान उटेरन होए, भतार काटी कान लगाए होए कि कहूँ बड़की जिज्जी गरियावत त नाई है। यही के मारा हम और गरियाउब, अब्बा कीट कीट गरियाउब। हाँ? बतावा, एतने टोला पड़ोस भरे में हमरे नुकसान करे के रहा, उनका भतार काटव का? नीबर पाए गे हैं हमका। जान पाए जाइत के चोराए बा हमार कंडिया ना, तब का अब्बे हम मलीदा निखारी लीत। कोहा चटकीला बहिनी, तू तो नाय गई रही अयोध्या जी, तू नाहीं देखिउ केहू हमरे कंडिया के वरिया आवत जात? का बताई बहिनी, कंडिया तो हमही चोराए के लेके गए हई। मुला अगर मोटकी जान जाए ना, तो मारे हमार हजामत बनाई दे। यही मारे चलत हई केहू दूसरे का नाव ले लियो, तब मजा आए। ललका दखिनहा से इनके बहुत पटत है। चलत हई कितौ ललका का नाव लगाओ, कितौ दखिनहा का। आज जौने हुए कटा जुझी, झगड़ा करे इनके सब जनी, कंडी चोराए चोराए लइ जाब हम। का भा रे चटकिरिया, काहे के मुँहा लुकवाए है? तहीं तो ना हमार कंडिया चोराए के लइ गए है भतार काटी। अरे जा हमार जीजी, जवन बात तू करत हो, अगर हम तोहर कंडिया चोराए होइत त हियाँ आए के खड़ी रहित? भाग ले गए होइत अब तक। हाँ, तो तुमसे पूछत है, केहू देखियो तो नाई हमरे यहरिया कंडिया के वरिया आवत? उहै तो सोचत है जीजी, बताई कि ना बताई। अब्बे बताउब तो तू विश्वास ही ना करबू। ए चटकीला बहिनी, काहे ना विश्वास करब? चाहे जे हमार कंडी चोराए के ले गए हुए, ओके खाली तू नाव बताई दिया बस। नाही, रहै दिया जीजी, हम ना बताउब, ना झगड़ा करबू तो हमरे नाव लेबू, कहबू नहीं चटकीला कहे रही। तो जीजी हम बुरे में फंस जाब, जेकर नाव बताई दिया थई वो हमसे आई के बाजे। अरे नाही रे चटकीलिया, त बिंदास बताओ, हम ओकसे कहबे न करब कि चटकीला कहे रही। नहीं बड़की दीदी, हमरे बड़ी देर लागत बा, तू जरूर बताई देबू। भतार काटो, कहत है बताओ, कहब ना हम तो बतावत ही नहीं है। अच्छा जीजी गुस्सा ना, मुला जब इतना चिरौरी करती है तो बताई दिया था। जब तू अयोध्या जी चली गई हो ना, तो देखे ना ललका आई रही यही तोहरे कंडिया का लगा। ललकी? हाँ जीजी, टोकरी लइके आई रही ही, अब निहुर के का जानी काव करती रही। ओकरे बाद गई अपने भिटहुरवा के लगा खड़ी रही, कुछ देर का जानी काव किहिन ही। बिना हम जान पाइन जीजी कि तोहरे माँ के कंडिया लइ जाके अपने भिटहुरवा में खड़ियाए लीन कि काव करती रहिन, काव नाय करती रहिन, एका हम ना बताए पाउब। बस, बस चटकीलिया, बस हम समझ गए। एकरे माने ललकी भतार काटी हमरे महके कंडी निखार के लइ जाए के अपने भिटहुरे में खड़ियाए बाय। तब तो कही बहिनी कि हम रोजे दू दू लाइन कंडिया पाथ के जाई थी और तीसरे चौथे दिन जब खड़ियाई थी तब कम कैसे होई जात है? देखती है बहिनी, महीनन भर से कंडी पाथत है, मुला वतने बड़ा भिटहुरा भई हमार भाबा। अरे बड़की जीजी, तंची ललकौ के भिटहुरवा जाए के देखि आवा। हाँ, जात है यही लागे ललकौ के भतार काटो भिटहुर देखब। अगर हमरे महके कंडी लइ गए होइहैं, त इहे जान लिए आज कि त मैं नाई कि त हम नाई। हाँ? चला, बहुत विश्वास करत रहन इनके ललकौ भतार काटो के ऊपर, लेकिन ई हमरे साथे गजब विश्वासघात करिस। एका त आपन पक्की सहेली जानती रहन, लेकिन ई जवन नागिन बा कि काट लिए त लहरी न मारे। एका त उहै निहान बा, मुँह मा राम बगल मा छुरी। आवत है ललका भतार काटो, जवन हमार कंडी चोरा के लइके गए है। जा मोटकौ जा, हम तो इहे चाहतीन रहन है। बहुत दिन से देखत है, बहुत तीनों सहेली मिठानी है। चला, ऐसन लकड़ी लगाए दिहन, ऐसन झगड़ा बझाए दिहन, आज होए काटा जुझी। लिया बहिनी, आगी में घिउ छिरिक देहे है। अब्बे देखा जवन काटा जुझी होए कि मजा आइ जाए देखे में। चली बहिनी, कहूँ से नुकाए उकाए के देखी और मजा ली। ओ ही रे मोरी मैया, देखा ललकी भतार काटी के, देखा थयू बहिनी, हमरे महके कंडिया चोराए चोराए एतना बड़ा भिटहुर तैयार कइले है बा। मतलब जनती नाई रहन कि हमरे पीठ पीछे ई एतना बड़ा खेल खेलती बा। हमार भिटहुर अबहीं एक्कौ लाइन का नाई तैयार भा, आ एका त चार लाइन का भिटहुर तैयार होइगा। ललकी, ए ललकी भतार काटी, चटिनिया, निकर बहिरे। हाँ? अरे का भा जीजी, काहे के एतना गुस्सान है? चोटिनिया भतार काटा, हमार कुल कंडी चोराई लाई, तब के कहत यहाँ काहे गुस्सानी है? आही रे मोरी मैया, ई काव कहत यहाँ जीजी? काव नाय, सही कहत है। काली हम चली गए रहे ना अयोध्या जी घूमे, त तू हमार कुल कंडी चोराई लिहियो, चोराई के लाई के अपने भिटहुरे में खड़ियाई लिहियो। अरे जीजी, पगलाइ गए है का? तू कहत यहाँ हमरे कुछ समझइन में ना आवत बा। जा बड़की जीजी, हमरे खुदे एतना गोबर निखरत है कि हम पाथत पाथत अकताई जाई थी। त हम का करे तोहरे माँ से कंडी वंडी चोराई के लेके आऊ? नाही चटिनिया, बिना चोराए एतना बड़ा भिटहुर की खरत है, तो एतना बड़ा भिटहुन न तैयार होए। उ तो कहा भींचे खूँचे हम गोबरा पथबै नाई करी थी, लै जाए के घुरवा में छोड़ी आई थी। नाहीं तो अब तक हमार भिटहुरवा पूरा तैयार होइ गा होत जिज्जी, जानियो। ये दूसर लगावती होई। हाँ, हाँ, जब दूसरन के हम चोराई चोराई लावे के बा, तो दूसर तीसर लगउबे करबू। ये हम मेहनत कई कई पाथी और तू चोराई चोराई अपन भिटहुर तैयार करा। ए बड़की जीजी, हम कैसे तुमका समझाई? हम खुदा एतना एतना कंडी पाथी पाथी धरे है, तो का करे हम तोहार कंडी चोराई के लाऊ? जौने ज्यादा होई जाए और के थुकताई चोराई के लाए है। नाही बड़की जीजी, हम तोहार कंडी वंडी ना चोराई के लेके आए है, अन्ना से बहम ना पाला। अच्छा बतावा, के तुमसे बताइस? तू अपनी आँखी देखी हो हमका, कि दूसरे कहे में आए है हमसे पूछे? चाहे हम देखे होई और चाहे केउ हमसे बताए होए, एसे तुमसे कौन मतलब बा? तू पहले साफ साफ हमका ई बतावा कि हमार कंडी चोराए है कि नाहीं चोराए है? नाहीं चोराए है जीजी, नाहीं चोराए है, कौन कसम खाई ली, हम तोहार कंडी नाहीं चोराए है। कसम का खाबू भतार काटो, तोहार कौनो विश्वास नाहीं ना, तू कसमो झूठे खाए सकत हो। ओ ही रे मोरी मैया, जा बड़की जीजी, एतना हमरे ऊपर से विश्वास तोहार उठी गा। विश्वास के तो तू नावा ना लिहू ललका भतार काटा, चटिनिया हरामजादा, तोहार नास निर्बस हुए, तोहार सत्यानाश हुए। आही रे मोरी मैया, ये न काई मोटकाऊ का दिया खा, जतना ही नाई बोलत हई वतना उल्टा सीधा गरियावे लागिन। अबले सोचत रहन बड़ी हुए, बड़ी हुए, लिहाज करती रहन, मुला अब इनका मोटका को लिहाज फिहाज कुछ न करब। कहाँ देखे रे मोटकी, कब हमका देखे कंडी चोरावत? बोल कब देखे है? हम देखे ना अपने आँखी, मुला तू ही हमार कंडी चोराए है, ललका भतार काटा, तू ही चोराए है। कवन देखिस, कवन भतार काटी कहत रही, कवन तैसे आग लगाए बा? बताए दिहु मोटका, ना अब तुहे पटक पटक यही मारब। फिर रहा, हमका पटक पटक मारबू, एक्का दाई उठाए के पटकब चटनी बन जाबू। हाँ, चली हई हमका पटके उठाए, उठाए पाबू? फिर रहा। अब एक मजा आई। ले दनादन, ले दनादन, दोनों मिला झटौवल कइलिए, पटकी पटकौवल कइलिए, तब मजा आवे। एकदम एक्शन पिक्चर चले, तब बढ़िया वीडियो बनाई मोबाइली में। अरे मोरी मैया हो, ये चटकीला हियाँ लुकाए के कैसे मजा लियती है झगड़वा के। हम तो जैसे सुने तैसे दौरी दौरी भाग के आवत है कि दादा ई कहाँ झगड़ा होत बा। और देखत है चटकीला बड़े आनंद में है। का बात बा? करे टिर्राही सुटुक्काही पतरकी, हमका तै मरबी? करे मडकी हथिया भैंसिया हथी नंदनवा, तै हमका मरबी? वाह रे भाई, वाह, वाह, वाह। पकड़ ले लड़की, पकड़ ले। ए मडकी, पकड़ ले, पकड़ ले। मार, मार, मार। हाय जाए, ले पटापट, ले झटाझट, ले पटापट। दुनो पटकी पटका करती, झोटा नचौवल करती, तब मजा आवत। का जानी का ई मुँहे लाए बोल बोल झगड़ा करती हैं। बढ़िया जबरदस्त मारपीट करती तो मजा उबो करत। यस मेर झगड़ा लगायन, यस मेर झगड़ा लगायन कि दुनो एकदम मारे काटे उतारू होइ गए हैं। और का बहिनी, एक तो साला कंडी रोज हम चोराई के ले जाई थी और इंजाम लगाए दिहन ललकी के ऊपर। अब आज बड़की जीजी इनका बनाई के तब्बे मनी है। अरे मोरी मैया रे, एकर मतलब ई चटकिलिया झगड़ा लगाए बा ललका जीजी में और बड़की जीजी में। जा चटकिलियो, तोहार सत्यानाश हुए। अरे मोरी मैया, अब तो हमही के कुछ करे के परे, ना अब्बे दुनो जनी पटकी पटका कइन लई है। सीधे सीधे बताए दिया सुटुक्कहा पतरका, हमार कंडी काहे चोराई हो? ना अब्बे तुमका झोटा उखाड़ उखाड़ मारब। बोला तू का हमार झोटा उखाड़बू? हमही तोहार झोटा उखाड़ लिया थई। हे, हमका कमजोर समझे है? अरे मोरी मैया रे! अरे बापा रे! अरे भतार काटी उखाड़ ले बाबा रे! अरे बड़की जीजी, हे ललका जीजी, रह जा टिर्राहा, तोहार ऐसी तैसी करम। लिया ललका हटा लिया, एक तो हमार कंडी चोराए लियो, दूसरे हमार झोटा उखाड़बू तू, मारब उठाए उठाए पटकन यही ना, लीद पोटा सब निकल आए। ए जीजी, रुक जा जीजी, रुक जा, बीच में ना बोल। दखिनाही, बीच में ना बोल। आज एका हम जबले झोटा उखाड़ ना लेब, तबले एका छोड़ब ना। काहे कि हमार कंडी चोराइस। अरे नाही बड़की जीजी नाही, ललका के ऊपर हाथ ना उठायो। दखिनाही, अपन भलाई चाहत हो तो चली जा, हमरे बीच में पड़े ना, ना फिर तहु पाए जाबी एक आध झपाटा। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, हमार बतिया माना। हे बड़की जीजी, हमार बतिया मान ले एक दाई। कौन बात मान ली रे दखिनाही, कौन बात मान ली? ई चटिनिया हमार कंडी चोराए बा, तू कहती है बात मान ली? अरे नहीं बड़की जीजी, अरे बड़की जीजी, तोहार कंडिया ललका जीजी ना चोराई है, तोहार कंडिया ए जिज्जी, हम सही कहत हई, वह देखा भिटहुरवा कोनवा खड़ी होई के वनाती है, मजा लियती है, मजा तोहरे दूनो जनी के। अच्छा, त चटकीलिया भतार काटो, कंडी चोराई अपना, और झगड़ा लगाए दी हमरे सहेली से। रुकी रहा भतार काटो, पहले तुहिन का कचरी दी, सब मामला सही होई जाए। रे मोरी माई हो, ई दखिनाही का जाए के बड़की जिज्जी से बताए दी। बड़की जिज्जी का जनी का गुनगुनाती है। अरे मोरी मैया रे, ये मोटकी हमरी वरिया काहे आवत बिया? रुकी रहा चटकीलिया भतार काटो, कंडी चोराई अपना, और झगड़ा लगा दी ललकी से। रह जा, तुमका हम कचरी दी आज। अरे मोरी मैया रे, ये मोटकी कैसे जान गई कि कंडी हम चोराए रहे? अरे दादा हो, अरे बहिनी भागी नाहीं, आज हमका जम के कचरे ये मोटकी। रुक जा चटकीलिया भतार काटो, कहाँ भागी यहाँ? चला भतार काटो, कहाँ ले भाग के जाबू? जहाँ भाग के जाबू आज वहीं तुमका पकड़ के मारब। मुला मारब जरूर।